नीक कहे हमार बड़की जिज्जी, का बताई, हारि गए ही यह पलवार से। सही मा, एक्को जने हमरे कहे में नाय न, न माई न बेटवा। तू आज जानत हो, तोहसे 10 साल पहिले हम आएन, हमें नाय पता है ई परिवार कैसे यहाँ, यह परिवार वालन के बारे मा हमसे नीक केहू ना जाने। इहे सोच के हमें हैरानी है कि बड़की जिज्जी झेलत कैसे रही होइहैं। हमार तो एक दिन न पटरी बैठे। गए बूढ़ा से कहे कि चलबू नहाए कुंभ, कहत ही नाही, हम ना जाबे, सुनात है भगदड़ वगदड़ होत ही, वहीं कचरी उठब। अरे जब भगदड़वा ना होत रहा तब्बे कौन तू जात रहू? हैं? आ कवन जरूरत ही भगदड़ वाले दिन जाए का? छिम छिम दिने चला। का पंचायत लगाए हैं हमार सास लोग, पतोह बनाए के लाए रहे, सास बनि गऊ, हैं? सानी पानी गोबर त ना करत जात ही, बैठ के हियाँ पंचायत कर रही यहाँ दुआरे मचक्का चढ़ के। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। का बरबरात है ललकी? एक बात बताओ तो, इसका काम नाई ना, निकर निकर बैठ लिहू दुआरे। अब वहीं खाऊ, बनाऊ, ढनगाऊ। अरे कुछु नाई अम्मा, हम का बरबराब, हमार का मजाल। अम्मा एक बात तुमसे कहवैया रहे, हमरे सभे ना प्रयागराज जाबे ही, तू चलबू कि ना चलबू? काहे सबे तक तू बहाना पर बहाना लेत रहू। अगर चलबे हो तो तोहरो टिकस बुक कराई ली बसे मा, और नाही तो रहाई द्या। चलबे त रहेन, अब जड़वो कम होत ही, लेकिन एक काम करत, 10 तारीख के बाद का राखत जा। हाँ तो अम्मा कहा बस वाले का फोन कइ दी, टिकस करा ली, लड़कन का ना लइ चला, लड़कन का दीदी का फोन कइ दा, अइहैं सम्हरिहैं, लड़का लइके चलबू हेराए जइहैं लड़के। केउ जाए न जाए बड़की जिज्जी, कलुआ जरूर जाए, सुनतइ दंगा करेउ। ठीक है, एकाठू चलउ का चाही, समनवा के लादे। अहे बड़की जिज्जी, जब कलुआ जाए, सलोनिया वलनिया सब नंगई हैं, हम त कहित लस्तगा ना लगावा। उ तो है, एक का देखे एक, एक का देखे एक, कुल छकड़ा भ तैयार होइहैं। चला तब के तब देखा जाए, लड़कवन का त अपने गोड़े बैठाए के लइके चला जाए, टिकट का पैसा ना दीन जाए, समझियो? लड़के जइहें त अपने अपने कोरा में लड़का बैठा ले जाओ, बहुत महंग टिकस है। ला हम बात कइ ले ड्राइवर से। ए बड़की जिज्जी, फोने पर बात कइ ल्या, हुआँ जाए का जरूरत ही नाहीं ना, खाली होए तो लइ चले। अरे बहिनी, खाली काहे ना होए, कौनो स्नान है, स्नान मौनी अमावस्या निकर गया, बसंत बाद में आए, तब तक चला नहाई आवा जाए। अच्छा, तो चला भाई, बातचीत कइ ले जा और खाव के बनाई ले जा। तू तैयारी करा आपन, हमरे सबके खाबे पानी में ना बाझा अम्मा, हमार सबके खाब पानी तो यूं चुटकियों में बन जाए। हाँ, हम सब तो आपन धोती वोती सोचे ही, आधा सामान जाना बेगे में धरे ही। तू आपन सुरती सुपारी का इंतजाम करा। अबे हम आई थी, तब तक तू सब शुरू करा बनाऊ। चला बहिनी, हाली हाली बनाए लीन जाए। जानिउ ललका जिज्जी, अतना बनावे का परे कि खायु का होइ जाए परिवार का और लयु चले का। अरे बहिनी, खाए वाला तो बनाए नहीं होबू। हाँ, आलू के परेठा बना है खाए वाला, और लई चले का हम सोचत है लिट्टी चोखा बनाए लीन जाए। आलूये उबली धरी है, और लिट्टिये बनावे के रहे बस। ले कुल बनि गा, एक कथम बांधा बहिनी, बड़ा के डिब्बा उब्बा हुआ है। वह तो हमहू सोचत ही केथम बांधी। हमार तो ई जीव कहत है ना, प्लास्टिक के डिब्बा बड़े बड़े जौन धरे ही ना अपने से सिंगरवा पटरवा के समनवा धरे के ता लाए रहेन हियाँ के मेलवा से, वही में तुहू आपन डिब्बा लावा, हमहू एक में लिट्टी भर लीन जाए, एक में चोखा और पराठा कगजम कई के पन्नी में बांध लीन जाए। अरे हमरे फाइल आए बाटे, परेठा के ना आया है। अपने लड़कन के हम देत ना वही में, बड़ी कॉलेज में पढ़त हैं लड़के ना, कागजे में ना लपेट के ले जाते लंच, तब फाइल आए बा हमरे। अब का जनी फॉयले कहत है, का कहत है, तोरे सब बताया भैया बहिनी लोग। जल्दी जल्दी बांध ला, नहीं कलुआ हरे आए गे ना, यहीं रपटी देंगे, फिर रहता का कुछ न रह जाए। अरे राम, बढ़िया लजीज खाना, स्वादिष्ट। थरिया में दइ दे, एक थरिया भर के दिहु, और थोड़ा लिट्टी ज्यादा कइ के कचलुआ खूब धइ दिहु, और चखवा और दुइ चार ठो परठवो दइ दिहु। हम आवत आवे अम्मा। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। जौने चीज से बचावत रहेन, वह भा। बनई चनई के हिक मारा अंगना में से उठाए लाए हरी, कि हेरी एन्हन ना अइहें, अइहें त अंगनवे में अइहें। अब एन्हन यहूँ आए के परि गए। आज हम जेकै जेकै चर्चा करते, वह फाटि परत है आए के राम का कोप। पहले सब दालि भात खा, ई प्रयागराज मेला खातिर बना है, हुआँ जाबे हमरे सभे ना, और यहीं घरे रहे, बुआ आवत ही तोहार। ओ देखा, अपना गंगा नहाइए, हम सब गड़ही में नहाब, ऐसा कुछ ना, हमरे सभे तलबे, अगर तलबू तो। नाहीं कल्लू, कहूँ जाए के जरूरत ही नाहीं ना, तू सब यहीं रहा लड़कियन खा। हुआँ देखा था कतनी भीड़िया, करोड़ों लोग आवत हैं, अतना मनई कहाँ जइहें? तमाम मनई यहाँ हुआँ भीड़ी में हेराए जात जाबे, बिना लड़िका खोए जाब हम सब। यहीं अक्करन पर जाए जाबे का हमरे सब भवानी घर जाए। ऐसा है बुआ आवत ही संझा की, और बुआ के साथे रहत जाए, हम सब काल सबेरे तक आए जाबे। कल्लुआ चरइ दे, बबलुआ यहीं रहे, कल्लुआ चल ले, बबलुआ ना चल पाए, हुआँ पैदर बहुत चले क है। ए बलकी अम्मा, हम अम्मा के कोला में जाबे ना, कोला में ले ले चल दइए अम्मा। अम्मा तोहार ईटा पाथर के बनी है ना, जौन तरह दूरी तोका लेहे लेहे चलिहैं। यहीं रहे बुआ साथे, मारब एक कंटा। हम अगर ना दाब तो अम्मा न दइहैं, हम नंदाई फैला देबे। ठीक है, ना तू जा ना हम जाब। ला जीजी डिब्बा लावा, सब कुछ धरी चली, हियाँ बकवास करे के टाइम नाई ना। बस वाले का फोन आ चुका दुई चक्कर। ए भैया, हमार सबके सीटिया पहचानवाए दे, हम सब अपने सीट पे बैठी, जौने बाद में और सवारी झगड़ा ना करें। नाम बतावें आप सब आपन। हमार नाम है बूढ़ा। अरे बूढ़ा आपको सब कहते होंगे ना, कुछ तो नाम होगा। फूलमती। हमार बड़की जीजी। आप लोग नाम बताइए, पदवी क्यों बता रही हैं? बड़की जीजी आपकी देवरानियाँ कहती होंगी ना। अब सबकी पूरे गांव की बड़की जीजी थोड़ी हैं आप। रजनी, दखिनहा, ललका। एक बात सुनो, आप सबके नाम का कोई टिकट हमारे बस में नहीं बुक किया गया है। अरे नाहीं भैया, घरा से हम फोन कइके बताए ना रहेन कि बड़की जीजी बोलत ही, हमार टिकट बुक कइला चार ठो बसा में। और हम पेटीएम के रहेन भैया पैसवा। अरे मैं आपको बता रहा हूँ ना कि कोई भी टिकट हमारे नाम पे हमारी बस में नहीं बुक किया गया है मोबाइल से। हमने जितने लोगों का टिकट किया है, सब आके टिकट बुक करवाए हैं। आप लोगों ने किसी गलत बस में करवा लिया होगा। ये हमारी बस कुंभ मेला जा रही है। कुंभ मेले के बस बुक किहे रहन भैया। आपकी बस जाना कहाँ से था, ये बताओ पहले। हमार बस हमरे यहीं रोडे पर से बन के चले, हमरे गांव के कुल मनई रहे। माता जी, ये बस पीछे से आ रही है, आप नहीं देख रही हो कि हमारी सारी सवारी होटल पे खाना पीना खाने के लिए उतरी है। आपकी या तो कोई दूसरी बस होगी और या तो आपने कहीं गलत बुकिंग कर ली है। आजकल दुनिया भर के फ्रॉड हो रहे हैं। आप अपने ड्राइवर को फोन मिला के पूछिए कि उसकी बस कहाँ है। हेलो, हेलो, बस वाले भैया। हाँ, बड़की जीजी बोलत ही, जौन कल्हियाँ चार ठो टिकटवा बुक कराए रहे कुंभ मेलवा के, तोहार बसा कहाँ खड़ी है? का? कौनो टिकट नाई बुक भा? त पैसवा काहे ले लेहो हमार? हमरे सबके साथे धोखा होइगा, हम सब कौनो टिकट नाई बुक कर पाए रहेन हैं। उ कौनो फ्रॉड नंबर रहा, जवन प्रचार के एहर ओहर लिखे रहत है, वही नंबर से बुकिंग कराए के पेटीएम कइ दे रही, त बहुत बड़ा धोखा होइगा। जानो हमरे सबके किस्मत में गंगा माई नाई लिखी है। हियाँ न रोआ पीटा, चलो घर के तरफ, तब बात करी। हियाँ कोई अजनबी लोग है, खड़ा है बहुत सारे। तही की नीक रहा कि कल्लुआ समनवा लइके नाई पहुँचा रहा, समनवा घरे आहे, नाई वह लाद फान के लौटे के परते। हमरे सबके करम में लागत है गंगा माई नाई लिखी यहाँ। आय, नियत ही नाई साफ रही। पहिले ही सोची सोची मरन कि रुपया नाई बाय, रुपया के इंतजाम होइगा तो जाड़ा बा, जाड़ा के बाद ई होइगा कि हुआँ भगदड़ मचत ही, हुआँ ई होत है, ऊ होत है, हमें लागत यही से माता रानी बलौतिन नाई ना। सही कहति हा अम्मा, जब तक माता रानी बलइहैं ना, तब तक ना जाए मिले। 5000 का नुकसान भा, 1200-1200 रुपया लेहे रहा हा, 12 चौक 48, 4800 रुपया ऐसे मुँह पीट के चली गए। वह तो डेरात ही कि हमरे झिनकुआ के बप्पा सुनिहैं ना, तो हमार मुँहा उहा भाथर कइ देइहैं कि बहुत ज्यादा ऑनलाइन के चक्कर मा फंसत हू तू, ऑनलाइन बहुत करा चाहत हू। कहत रहे उठ के चला हुआँ चौराहे पर बुक कइ के आई ड्राइवर से कहि के, लेकिन तोहरेन सब कहू फोने से कराए ले। अब फोने से कराए देख ले का होइगा। हैं, यस धोखा मिला जस चाही ना। अब गाँव में जौन मजाक बने और बने। हम तो सबसे बहकिया रहन कि संगम जाई थे, प्रयागराज जाई थे, यह पहुँच गएन प्रयागराज हम। एक बात सुनत जा, कहि दिहु बसै ना आवा, ई धोखा ओखा के बात ही ना बतायो, बादी में कहा जाए, आज अबे कुछ ना कहियो, कहि दू हमरे सब गए रहन, बसै जौन है पंचर होइ गए हैं, ना आए हैं। अरे नाही अम्मा, ऐसे न और लोग फंस जइहैं। हुआँ नंबर चपकाए ग बा जौन पेड़े पा, अब वही पेड़े के नंबर लिख लिख के लोग घर से बुक करावा चाहिए, आलस करिहैं। तो जैसे आपन नुकसान होइ गा है तो कोई और के ना होए, यह लिए जरूरी है बताउब सबसे। हाँ, सही कहती है ललकी, काहे केहू और का नुकसान होए। हाँ भैया बहिनी लोग, आपो जान लें कि घर से ऑनलाइन वॉनलाइन ना बुक करावत जइहैं, सीधे ड्राइवर हेर के जाए के बसे वालन के करिहैं। ट्रेन के रहत है तो एक सीधा उ रहत है, ओमा नाई धोखा हुए के रहत है, लेकिन बसे वाले बहुत फ्रॉडो कइ लियत है, जैसे हमरे सबके साथे होइगा, आप सबके साथे ना हुए। अब वीडियो का लाइक, कमेंट और शेयर कइ दइहैं ताकि जागरूकता फैल जाए चारों तरफ।